तू ठंडा रहा, तोहार भैंस गरमा रहा, लेके जा। हम तोहे चाहे ना है। हाँ, जा, जा, जा। अरे गए बाबू, हुई फायदा उठाए हैं। हाँ, हाँ। बोला तो भोसड़ा वाले। ए बुढ़ऊ, ए, तू जब देखा तब छिनरइये का। Music by. कोयर पानी कई भाई? तोहर लौकत औकत बा, कोयर पानी करत हई। हाँ, लौकत है। और ई एक बात ई बताओ, एके एतना तय खियाई नावत है, कौनो फायदा मिलत है? हाँ? काहे के ना फायदा मिले? का मिलत है, तई बताओ। जब खियाए रहब तब न दूधवा दे। फायदा मिलत है? एन्हे हम 10 साल होइ गए, ले गए दूध भैंसा किहाँ, मनतई ना हो। एतना खियाई खियाई के का करे तई ठंडवाए रहत है, हाँ? पता ना कैसे ले जात भैंसा किहाँ ना माने। भैंसा किहाँ गा, अरे सरवा खवा, भैंसवा देखे के बाद एक दाई सूंघे, सो करे बाद सरवा चला के चराई, सरवा कौनो भाव ही ना दे। अरे तो वो कौनो सीजन होए कि तू जब मन करबा तब ले चला जाबा। अरे सीजन तो हमहू समझत है। अरे हाँ, सीजन से ई ख्याल आई गे, एक के बात बताई, आज बड़ा मन कहा तो तोरे हाथे से ना, यही हथवा से तनका दबाई देती। सही रहत तनी जानी। कैसे भैंसिया ठेलत रे? वह भैंसिया कहा था कि ई जौन हो गए। अरे त अपना नाई ठंडा, तू त हमहू के न ठंडाई देबू, आय? कहो, जाबू भैंसा किहाँ मुँह देखाई के, भैंसा निपुर जात है, ओहर चला जात है। तू पता ना कैसन हो, पहली बार देखे कि भैंसा सार भाग जात है छोड़ के। तो ऐसा ना है कि हम अपने बुढ़िया के छोड़ के भाग जात। हाँ, ए बुढ़िया, एक काम करते, आज बड़ा मन कहा तोरे ई नरम नरम हथवा से ना चलते तेल लगाए के मालिश कर देती। हमें उतना फुर्सत ना। हाँ? हमें उतना फुर्सत ना। लड़का बच्चा फुर्सत तोहे मिलत है। एक काम करना, आज कुल लड़कवा गहन खेते। चलती तभी, तब भी एक काम कर, तब बिस्तरा लगाओ चल के ना, तेल ओल गरमाओ, तब तक हम आवत है, एक चलाए उलाए देत है ना हम, गोबर ओबर ओहर कई देत है तब तक ना। चल, चल, चल। हाँ, चल। ए बुढ़िया, चल, आज कौनो ना है ना। चल। अरे, अरे। बाकी हम बिछाए के हम जाबे घासी। कतौ ना जाए के, पहले हमें मालिश कर दी, तब जाई ने। चल, चल, चल। ई मालिश करे गेला हो? अरे हाँ रे, चल। तुरंत बिछाए के रेडी कर, हम आवत है। अरे राजा, आज हमार बुढ़िया नरम नरम हाथे से दबाए यार राजा। ए, ए, हर सुन, तैकी अब हम नरम, अरे बाप रे, गुस्सा था। ये देखा, ढेर गुस्साबू ने, त जनते हऊ, तुरंत बेच के पैसा भजा के जेब में डालो। इसा जान लू, और गोबर ओबर ने कुछ न उठाए, खाली झूठे कहत रहे बुढ़िया के साथ। का? बुढ़िया के सामने खाली कहत रहे। अब ना, अब यार सुना, ए, अब जात है हम बुढ़िया के यहाँ अपने, समझू, अब खा तू जवन हउए। अरे राजा, हमार बुढ़िया चलते ही अब बिछाए हुए राजा। अरे राजा। ए बुढ़ऊ, वह चमकनी आ रही, ओकर घर रिश्तेदार आए हैं, तोहके बोलान लागत, कौनो तो नहीं घर खन काम आए। जाओ बोलाए से। बुढ़वा बिस्तरा लगावत का, हम बिस्तरा लगावे जात रहे, तोहे चली जाती। तोहार रिश्तेदार हम का घर जाई? तो नहीं घर के लागत है, जा मिल जावा। अरे जब उ बताए देबू, पर ओनही घरे खाई त न जनी। तो तोहसे मिले आए हैं ना, हम लगा देते थे बिस्तरा, तू जा। तो चला लगा दे, तब हम जाते। कौन कथरिया बिछाई? कहाँ तो कथरिया कहाँ है? कथरिया होवा बाटे वही घर में। अब जाते लिया बिछा दे, तू जा। भैया करब ना बियाह, बचल रहब परेशानी में। अब ज्यादा ढेर गावा जिन, अब घरा पहुंच गया ना, बाबू ने वही लटके झाड़ू देही ससुर हो। चुप मार के, अब ये देखा, ऐसे ऐसे चला, कोलिए कोलिए चल जाए, जैसे बाबू देख लो, बहुत तरीके से भैया, हमरे भूख लाग बा, हम चलते भौजी के हाथे से बढ़िया से मस्त छौंके हमारा लाग यार, बहुत तेज भूख लाग बा। चला। बुढ़ऊ का ना पता न का करे का दिनवई में थुआ नींद लागे लागल। अरे राम रे राम। अरे साला, ई त हमार बुढ़िया लागत है, साड़ी वाड़ी चेंज करके आए के का लागत, इहू मन हमार राजा मजा आए अब। अरे हमार बुढ़िया इतना ख्याल कर। No, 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 no. एक नंबर पे लागत है यार। तै है का रे? अरे हमारी माई, अरे बाबू रे बाबू। अरे सारे तो अरे बाबू लोप कई देहे। अरे बाप रे। ए बाप रे बाप, भौजी सथवा तू करत का रहा रे? अरे भोसड़ी वाले, करत कुछ ना रे भोसड़ी वाले। खटिया, खटिया बिछावत रहा था पे। अरे बिछाए। अरे तैके हम कहे कि हम अपने बुढ़िया कहे न बिछाओ रे। हाँ, तो तोर ससुराल से मिले भी ना, हमारे मिले। अरे तो हाँ, ठीक है, वही तो हम सोची हमार बुढ़िया हो गई। माई बहरे गए, बाबू हुई फायदा उठाए हैं। बोला तो भोसड़ा वाले। अरे बुढ़ऊ, ए, तू जब देखा तब छिनरइये करे देखा। अरे, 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 बोला करे, हाँ? बोला जिन कर। ई बाबू जब देखा तब मारते रहा। अरे सरवा झूठा ही रोवे लाग। माई बताई, माई सब कुछ बताई। ए, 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 बच्ची, देख, ई गलती, देख, हम ओके देख के तेल ओल मालिश करे भी ना, तोरे माई कहे रहे। भैया के फोन लगाओ, भैया के। चल, चल, रुक, हे बच्ची, रुक। जा देख, गलती से मारा काहे के? हम बात, हम बताओ, पहले हमार बतिया पूरा सुन ले सारे। भाई, और मारा, कहाँ से बतिया सुन पहले। अरे सरवा, तो हम तो बड़वाई सरवा, नहीं, पहले बतिया सुन बच्ची। सही कहा था, बताइबे कहे तब सही रहा। देखा, माई इतना मोट बा, और इतनी पातर से कोई समझ ना आवता। अरे बच्ची, नजरिया थोड़ा कमजोर है। अरे जान बुढ़ाई जाए, तू कितना ज्यादा हम सरकत है, हम जानत है। अब हाँ, तो मारे लगे पहले जाए दे। कर। रोवत है, जिन्हें बाबू मारेंगे दोबारा। का कहे रे? कुछ ना। का रे आ गई का रे, कहाँ गए रही रे माई आओ, माई, माई आओ। हमका दुई पड़ा था। अपने अब मिलिए तय। अपने आशिक से मिले गए रही। सोआ रहे हैं इनका, इनका ले सोआ। ए माई, हमन दोनों मिले अपने आँखी देखे और हमका मारे, हमका मारे ना। हाँ, हम बिछा दे। अरे बुढ़िया, तै जनबी ना, तै के हम कहे करे, तै के कहे चल बिस्तरा लगाओ, तै कहाँ चली गई, हाँ? रिश्तेदार आ रहन, बोला रहन, तो हमें कहे कि जा तू। तो माई तो है बहरे जाई देखे, बहरे जाते मान देखे, तो लेके भौजी के ई सो उलट गए। लेट रहन, हाँ, हाँ, लेट रहन। अरे, भाई, पहले ही बता, तोरे मन के अंतर नाई बे, जनात नाई बे। का उनके मार खाता? इनके में कितना अंतर है, देखत है, उतने मोट, उतने मोट। एक बित्ता, माई मोट के बा, वो पातर नाई। का, का तू एकदम में से आन्हर हो चुका है। अरे बुढ़िया, तै समझत ना है, हम तै के कहे ना। सठिया गए। जवानी चाहिए, जवानी। हाँ, बुढ़ाई में बहाई मारत तो है, कहियो झापड़ समझे रहू। तू इनकर बात सुन। करबा, मरबो करबा। मरा ही से जीतत है। अरे, भाई, हम भाई के लगे फोन लगाई। भाई लगे फोन लगाओ, लगाओ। अब हाँ, लतिया जब लगाई पे फोन के तो आज समझा? फैसला होए, चुप रहा तू। मोबाइलिया फोड़ जाई तो हर पटक के हम, समझा? हम पहले लगाई सुन, जरूर। ये देख बुढ़िया तई के कहे रहे ना कि बिस्तरा चल लगाओ ने। हाँ, कहे रहा तो ते तई का, के कह गए रही? वही पतोहिया कहे। कह गए रही तू है, हम सोचित तई है, एकरे वजह से हम जाई धई ले रहे। कहा था कि धोती कपड़ा तोहरे ना चिन्हा था, हाथा गोड़ ना चिन्हा था। अरे, का अब बताई भाई, का करी सारे तोहर कहा था आज ये लफ्ज का पढ़ो चेंज कर दिए। हाँ। सारे तो नन समझत ना है बात हमार, हम एके कहे रहे, हम सोचे कि नहाए वहाए कि चेंज कर ले, जाने? ना तो आगे से देखत रहा, पीछे से। पीछे से। समझी तब तो कंफ्यूज है कि जानी बुढ़िया तई समझ गई बात, हम पीछे से देखे, हम सोची तही है, और तोहरे एकर मतलब एकर साड़ी काहे तई पहनी है? Oh no! हमार जुरान ना रहा। जुरान ना रहा, देखत है कुल गलती ही कब ना। एकर मतलब एमन साड़ी जे पहिरे रहे पीछे से पकड़। हाँ। पकड़ ले। अरे सारे पागल त ना है का? अरे का करबा? ई एकर साड़ी ना, तोहार फुगो पहिन लेंगे ना, तब वो सोचिए मार मेरे वाले चल, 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 चल। ढेर तू बोलत है। ए बाबू। अरे चल, मारब कहियो झापड़, भाग जाओ। ए बाबू, हमरो बतिया सुन ले। चाहे क्यों भी रहे, हाँ। ऐसे घरे दुआरे सब आवत जात हैं, क्यों होस तू ऐसे पीछे पकड़ लेबा? सारे तई समझत ना है बात, जाने? हाँ भैया हो। लगा, हाँ, लगा, लगा, लगा। लम्बे बतिया, लम्बे बतिया, लम्बे बतिया। भैया तोरे मेहरारू बाउले के सो रहे। ओ, हमर दूर मारे। राम रे राम। हमर दूर मारे। हाँ, हमका वो भगाइए के मारे न बताए, जब हमने देख लेते। अरे सारे बाबू गोचू उठा ले, अरे भाग, अरे भाग रे, अरे भाग। आवा। एकदम गलती करे है तू, और जो न हुए कैसे मारे दे। करे, पहले ई सुन, सुन, सुन। ओन्हन गए भोसड़ी वाले। यार, जाती, तैसे हम इतना प्यार करी थे, एकरे लिए जानी हम सोची तही हो भी इतना बढ़िया साड़ी ओड़ी पहिने है, आराम से आज ही मोके पकड़ लेई। उहे सोच के हम ओके पकड़ ले, हम का जानते रहे, एक तो साड़िया तोर पहिने रही। बाप, तू आखिर मनई बोलत है, बोली पहचानत है। ई है तो गलती है, बात ई है ना। जान के गलतियाँ बनाए है, जान। तू तो बुढ़िया छिनरा, तो है तो मौका ही ना मिलत एक दिन। आज कैसे मौका मिला रहा, कहे प्यार कैले बुढ़िया से, तोहरे कर्म में तो उहउ ना। हाँ, हमरे, समझू? हमरे कर्म में जब छेड़, बोकरी, भैंस, गोरू, हौदी, पानी, गोबर, कुल बात तो तू, कहाँ से हमें हाँ, मिले? तो तू अब उहइ करत रहा। हाँ, हम अब आज सोचे रहे थोड़का प्यार कर ले, अब उहउ कुल खतम। जा, हाँ, खतम जा, अब आपन काम करा, जा, जा, हम आपन काम जा, करबे कर। जा, आपन भैंस गोरू करा, जा देखा, जा, जवन गभिनात ना हो, ले जा भैंसा किहाँ, वो गरमान होए कतौ, लेके जा। हम ले जाब, तोहरे भरोसे नाहीं। हाँ, लेके जा, लेके जा। हाँ, लेके जाबे करब। तू और तोहार भैंस, तू ठंडा रहा, तोहार भैंस गरमान रहा, हाँ, लेके जा। हम तोहे कहे ना है। हाँ, जा, जा, जा। ना कहबे करब। तोहार जरूरत ना हो, जा। जा, हमार जैसे बीते वैसे बिताई।